तैं दबावत है, तैं नचा के साफ करा जल्दी। ए राजा, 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 करेजा में समा जा, उठाला तनी कोरा, भेटाई खूबे माजा, बहिन। का वहाँ करता बे तई? हैं? तुम तो कहता नाच नाच साफ करा। अरे यार, चकवा नचा नचा साफ करे कहत ही। एक ना तू गिया आया नाच नाच साफ करे। घरे बैठे बैठे हुकुम डोलाए लई हैं, जा बाबू भिंडी तोड़ लावा। हियाँ आई भिंडी तोड़ी, घरी ले चली दे देई, और 1 घंटा बैठ के हम आपन हाथे गोड़ खजुआवत रही। एक पैसा के सहूत नाय न। का सब जनी के चाही, सेम, भिंडी सब आजाद है, तोड़ ले आया है। है, सब करेर हो जाती है यही में। ये घरे में ताई रही है एक्को जनी, खेते बारी में निकरे के न कहा। ए दुल्हनिया, दुल्हन। का बाबू? ताई खेते बारी चली जावा करा, इतनी भिंडी मान के फरी है, सब करेर हो जाती है। और जो ना बुढ़ाई ना तोड़ के लाग दे, बनवत खात जा सब जनी। हमेशा मन कहा था बड़की दीदी को कह दे ओकरा तोड़े के। अरे तोहका ना जनाता है, सब दिन करत रही हूँ। आया तो मतलब तू कह ले ओकरा पे अपने दिमाग से कौनो काम हो जाए। ले जा धरा का। चाय बढ़िया कि नहीं? ना है, भैंस ना लाग आज। भैंस ना लाग है? हाँ। अरे तो काली चाय बना ले हो तू। एक बात बताई, अगर तोका पिए के मन करे ने, जाए दुकाने पी लिया करा, या तो खुद बना लिया करा। ऐ तेरी की, इस तरह जवाब मिलता है। रहबू एकदम गुण से भरी बाटू सब जनी। भिंडी का तोरे गए, हमरे जीव के बउआल पैदा होइ गया। ये घरे में भगवान जन्म न देवतन, तबो ठीक रहन है। का बाबा, खजुली होई है का तोरे? मारा भैया कंटा ससुरती भिंडी तोड़ के लौटाई। एक जने के जौन बिया खिलाए बाटू घरे मोलियानिया, भिंडी तोड़ के हम लाइक देई। अरे तो का भा तोड़ दे है, उनके सब हाथों बहुत खजुआत तोड़े जात है तो। खजुआत साले नहीं के, भिंडी तोड़ के लौटा दे। हम कहे दुल्हन चाय वो बनिया है, कहत यहाँ नहीं चाय ना बनिया है। हम कहे कालीन बना दे हो तू, और वो कहत यहाँ चला जाओ दुकान पियावा। ऐसे कही बाबू तो का? अरे ऐसे कहीं ना कहा जाए, पूछ ले अंदर बा तू। झूठ तो ना बोलता तू? अरे सासू के नाती कसम खवा लिया। अरे कसम जिन खाए। तो का करी अब? मतलब उनका इतनी बड़ी हिम्मत ऐसे कह दी, तू बोले ना कुछ? का बोली? उनका सब राज चलता है। रुका तो आज इनका हम बाबू मनई कह दे। हाँ, जा उचार के बहाय दे, बताओ तो मेहरारू से मनई बने देबे तू। अरे मनई ना बना, मतलब मेहरारू बनाए देबे इनका, रुकत बताई। जा देखा भाई हम। आ गया तू घूम के? तो का बस घुमन करात, कुछ करे के नहीं रहता ही? अरे करे काम रहा है। कहाँ गए रहा? गाँव में नहीं देनी। छान उठवावे के रहे ना। कादी बाबू कुछ कहू का तू? कब कहे हम? हम तो कुछ नहीं कहे। अरे चाय मांगे तेरे कुछ कहू हूँ ना? हम बस इतना कहे है कि जा का दुकान बनवा के पी ले। कुछ गलत कहे का? नहीं, सही कहू, दुकान चले जाए चाहिए, परेशान करते हैं। 8 बजे चाय पिए तो 8 बजे के बना के दे? हाँ, और ये कुछ ये लाइक का करते हैं ये? ये? हाँ। फरसी के अंदर हमके तनी बहार दी ना। ठीक है, बहार। हेम हो, हम बहार देते हैं, हम लगाए देबे का, हट, बिस्तरा में लगाए देते हैं। को भाई करा? का बा? भौजी क्रीम रखे हुई है ना? हाँ, तो गाड़िया में लगबिया का क्रीम ये बही? गाड़ी में ना लगाओ, तू अपने मुँहे में लगाए जा कर, जौन करिया करिया है यार, तनी गोराई है। तू बड़ा अंग्रेज के माई भैया बाटू गोराई की ना? यह बकवास करती है। आ तू सुना, हाँ। तई हाथ में गोली ले ले, ठीक है कि नहीं? जहाँ ना तहाँ पहुँचे, चिरिर चिरिर करत रहत है, चिर्री ऐसे। ई बतावा। का बा? आज ता दू जना फिर का तो तैयारी है, का गाड़ी ओड़ी पोछे जाती है? बराती जाए के है। अच्छा, कहते ही भाई करे। का बा? अब शादी बियाह में यार मीठा बांटे वाला सिस्टम खत्म होई का? तो सब जने हमेशा बराती पहुँच बा, चौका निकल जाबे एक किनारे, तोका दू जने हेर हेर देंगे मिठाइया का? कहो। हाँ? कौनो जरूरी रहत, ही सब पूछे के रहत, ही सब बतिया का? नहीं, कबो पौते नहीं, ना तुहिन पाओ, ना हमहिन। चौकक तो पावत है दोनों जने। के चौकत है? तू दो जने। देखत गया तू हमका ना हुआ? तब है ना मिठाइया पौता का आने से? अपना सबके हमेशा घूमत रहता, हम कबो चला पिक्चर देखाया हुआ। कवन पिक्चर देखवइया बाटू? भूतई पिक्चर हमका बहुत पसंद है। अरे तो भूतही पिक्चर देखे के है तो अपने बियाह कैसेट देख ले ना। हमार ढेर भूतिन परेतिन बाटी। मतलब हमार सखी सहेली सब भूतिन परेतिन यही आए? तू जैसे बहुत नेक रहा, भूत सच के गा रहा, जौन लग गा रहा 10 जने का। अच्छा, हमका एक बात बतावा, तोरे नैहरो के पता लागत रहा, रतिया में तोरे माई देखे के बाद सब डराई जात रहन। तोहरे का मतलब है, हमरे माई भूतिन अस लागत ही का? नाहीं, ऐसी कौनो बात नाहीं ना। असल में तोरे बुआ एक दिन बतावत रही हैं कि एक दिन हम जात रहे दोनों जने फिल्म देखे रात में। हाँ। पहले वीसीआर चलते रहा है। हाँ। तो गौनो के आवत रहे हैं, डराई गई रात में। अरे, तो उनका देख के रात में वैसे डरान हुई है, भूतिन खान नहीं है, उनका देख के डराई जी है, बतावत है तू। अच्छा। अच्छा, कहा थी भैगरा? हाँ। जब तू यार डीजे पे डांस करत रहत है, तो? तो टेंटे के पीछे का करे जात है यार? बिरई सूंघे जात है का? हाँ, जाई सूंघे, जाई थे वहीं। अच्छा, उहे तबे कही यार, हुआं से आवत है, तोरे अंदर फिर फुल एनर्जी रहत, फिर डांस करत है खूब। अरे, उहे चौंके जात है जौन। हाँ, कहे तोहरे बाप हुआं ठेका खोल बैठे हैं, चौंके जाइत ना। अरे, का करे जात है पर्दा के पीछे, बतावा? जवाब दे, पूछत तो हाँ, बतावा। अरे, पर्दा के पीछे जाए तो थोड़ा बार और झारे, चेहरा में कुछ लाग तो नहीं ना, चैन उन तो ना खुला है। हाँ, पर्दों का शीशा लाग रहा था ना। कहो, का लखत हा, तो ये हम घर भगा उठी गया। नाही, जैसे हम लखत तो यार, ये सब चर्चा उनके सामनो काहे करत है यार? तो ना करा करब अब। ओ भाई, करे गाड़ी पोंछत हा। का बे चिरौंजी, ते कहाँ घूमत हा? अरे काम रहा नहीं भौजी यहाँ घर में। कहो, तू जब आवत है यार, भौजी न पूछत है, का बात है? अरे नाही, खाली रहे ना, सोचे कौनो काम होत कराए दी जाए के। मतलब तू अउबे उनका काम करावे? तो खाली रहे ना, ई भी ना आए, नहीं तो आइत ना। खाली रहा है। हाँ, घर में? बाटी जा। कहो। हाँ। ए यार, जब आवत तब तो मेहरारू काहे पूछत हैं। पता ना यार। तहीं देख रेख के रहा, समझे ना, आजकल के लमडेढ़ी के भरोसा ना रहा, ठीक है? अरे, तो हमारा बन के गिराई के। और भौजी, केस भिंडी उंडी बहुत सबेरन काट के धई देती है। हाँ भैया, खाना तो बनावे के है। कतहूँ तैयारी उयारी है का, गाड़ी पोंछी जाती है? हाँ, उसा जाता हम बराते। अच्छा, ताई से अपने बड़कऊ से उनका संभारे रहा करा। काहे का? अरे, उनका दारू पिया पिया खूब बर्बाद कइ देत हैं। और नशा चढ़ जात ना, नचनिया कोरा में उठाए उठाए नाचत हैं। तू कब उठाए यहाँ? नहीं, सही कहत है। और का? रुका तो बताई हमका। तैं दबावत है, तैं नचा के साफ करा जल्दी। ए राजा, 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 करेजा में समा जा, उठा ल तनी कोरा, भेटाई खूबे माजा, बही। का हुआ करता बे तैं? हैं? तू तो कहता नाच नाच साफ करा। अरे यार, चकवा नचा नचा साफ करे कहत ही। एक नहीं तू किया यार नाच नाच साफ करे। यहाँ राजा, राजा, बहिया माजा, कोरा उठा जा, कटहर खा जा, निपोरा करती है। अच्छा दाबा। है। का बा? चला कमरे में कुछ काम है। कौन काम है बतावा तू ना। कुछ काम है, चला पहले। हम कहते यहीं बताई देत का बा। चल बग नहीं आई। ना जाब, समझू ना। तू इनके साथ जिन रहा करा। काहे इनके साथ ना रही? इनकर आदत ठीक नहीं बे। कौन हमार आदत ना सही है, हैं? बतावा। इनका अकेले में आँख मारत है। इनका देखा हो चुट्टनिया का, जवन भेतलान कटहरे कोस बाटी, इनका हम आँख मारी थे। तू ज्यादा जिन बोला, जोनो फुटी का करे सतहिन। अब आए तो का ईंटा बहाए के मारा भाई हम। कहू भाई रे? हाँ। जब तू ईंटा बहाए के मार सके तो आँख मारे होबे, समझे कि ना तू? अरे यार, आँख नहीं मारे हम, ठीक है कि ना? सामने खड़ी रही, हम आवत रहे, आँखी हमको बड़ौला पड़ी है, वो लुप होई है कि इनका जना आँख मारे ही। मतलब बहाना तू मारता है, ये झूठ बोलती हैं? अरे यार, बहाना ना करते, सही में कहता ही यार। अब घर आइन के हम इनका आँख मारब? मतलब जब इनके सामने तू अउबे तबे तोरे आँखी में गबड़ौला पड़े? अरे यार, जब सही बात बताओ तो सब विश्वास ना होता है यार। इनका क्यों कुछ कर भरे यार, ऐसे उल्टा सीधा बकत यहाँ यार ये। क्यों कुछ कहिस का तो का? ना है के कुछ नहीं कहे बा, ये झूठ बोला था। इनका सहूर देखा बे, इनका जान दे, जनबे ना तू, नैहरे गुड़न बाज बाटी एकदम ये। अब ज्यादा जिन बोला भाई करा समझे। यहाँ मारे यहाँ जब से नाकी चना चबवाए दे यहाँ। अरे मोहे के चबाना क्यों कहत नाकी चबा? आपे जा बराती, चल हियाँ से। सारे नहीं एक एक लंड पड़ा है सारे नहीं के। मेहरारू ऐसे ही भुसुक दे तो भाग गए कोहाई के। अउबू तू, अउबू फिन, अउबू। के है घरे में? अरे के है? हाँ, का भैया? ये बताओ, बिजली कनेक्शन केकरे नाम पे है? बाबू के नाम है मेरे। हाँ, तो बुलाओ उनका। वो तो यहाँ ना आए बहे। अरे, यहाँ ना तो बिजली के बिल के जमा करे? बिजली के बिल हमार जमा बा। जमा बा? हाँ। रसीद लेके आओ। सुन ले साहिब। एकदम पगलइ यहाँ का, पढ़े लिखे ना है ना का? ना है का भा? अरे, पिछले साल के रसीद ही अट्टे। अरे, तो मिलत ना होए, हमार जमा है, हर महीने जमा कर दीन जाए। हाँ, जमा है, कैसे हमें बकाया दिखावत है? हैं? 31,500 रुपया। साहब, हमको लगता है आप सब फर्जी भेज देत हैं इतना बिजली के बिल। मतलब हमसे फर्जी भेज देबे? हम जमा करी थी। अरे जमा करा था, जमा तो होई चाही। एक बिल जमा करा तुरंत। कहो भैकरा, भैकरा। हाँ भैया, का बा हो? का नाम है तोहार? राम कैलाश वर्मा। राम कैलाश वर्मा। ये बताओ, राम सेवक तोहरे पिताजी हैं? नहीं, वो तो इनके पिताजी हैं। ये तोहार का हैं? भाई हैं ले। कहो, जब तोहार भाई बहन तो यार पिताजी तो एक्के होइहैं। हाँ, हैं। हाँ। लेकिन हम उनका पिताजी ना मानित। वो काहे का? हमका अलग कइ देहे हैं। यार, कैसे अलग कइ देहे हैं यार? झगड़ा लड़ाई से। अरे, चाहे मानत हुआ, चाहे जिन मानत हुआ, बिजली के बिल जमा करा, हम जाई। जमा कइ दो। हम काहे जमा करी, तू जमा करबे की? हम काहे जमा कइ दी, तू जमा करा। तोरे मेहरारू गर्मी ना बर्दाश्त हो, समझे? कूलर पंखा हमेशा चलाए रहत ही। अरे तोहार मेहरारू बर्फ रगड़त यहाँ ना, उनके तो गर्मी लागत ना है। धै प्लग पावर बोर्ड डाल दई है। बिल जमा करा, समझे? कूलर हर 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 हवा ले दिया नहीं। ए भैया। हाँ भैया। पहली बात तो तमीज से बात करा। अरे तो कहाँ, बुलावा ना, उनसे हम बात कर लेते ही हम। ए यार, तमीज के मतलब है इज्जत से बात करा। हम जेई ही, समझता है कि ना? तो भैया भौजी ना वही। और एक बात और सुना। हाँ। चाहे के पावर बोर्ड में प्लग लगाए के चलावत हो, चाहे के वैसे, हमसे ऐसी मतलब ना है ना। बिजली के बिल जमा करा, हम जाई। अरे, ना जमा करत हूँ तो काट दी। एक काम करा, तू केबल काटा, चली यार, जा, जा, चढ़ जा फट से। अरे भैकरा। हाँ। भैकरा यार, बिजली के बिल जमा कर देते हैं। कहाँ से हम जमा कर दी? हमारे लगे एको पैसा ना है ना, हम बिजली के बिल जमा कर दी। समझत ना ने यार, मेहरारू रात में हमारे डाहे यार। केदा तोका डाहे? अब लाइट रहे ना तो यार, बेना हकवाए जरूर हमसे। अब जा खा कर, वैसे रोज कहा कहता हूँ कहे। अरे जमा कर दे, हम कहते ही ना। कहो जेई साहब। का? उनका बुला ला, बिला जमा कर देते ही हम। ओए, उतर आवा। कहो जेई साहब। का? ये बतावा, ये बिजली कहाँ से बना थी? ऐसा है भैया, बाबू हमरे जनरेटर रखे हैं, वही से कनेक्शनवा जोड़ देते हैं, कुल जात बिजली है। हाँ, तो अपने बाबू के देख रहा, तेलवो डाल दिया करा हम, ठीक है? यार, हमारे कहे के मतलब भैया, पानी से बनत बिजली। ओ, पानी बनत है? हाँ। ना, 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 झूठ बोलता है। बिजली तो हमका लगता है गैस बनत है अब। वो काहे का? अरे, इतना बिल यार, पेल महंग कर देता है सबके यार। अरे यार भाई, हम महंग ना करते ही, जहाँ से बिजली आवत ही है, अब उसे महंग करे, हम का करी? हमारा तो काम आटे वसूलब बिल के। महंग, महंग कर देता, बतावा था, महंग ना करता ही यार। 31,500 लावा है, ना दोबारा भेज दी। अरे, तब महीना जमा कराबे। अरे, तब कब जमा करबे यार? आज क्या तारीख है मैं? अरे यार, 9 तारीख है। 9, 20 तारीख बाद जमा करब। 20 तारीख के बाद? हाँ। चलो ठीक है, जमा कर दे, पेनाल्टी लागे 10,000 रुपये एक्स्ट्रा, समझ में आई है। घंटा ऐसे कैसे? बता, बता। अरे ऐसे कैसे का यार, पेनाल्टी लागत सबके। आ जवन तू सब यार आन्ही पानी आ गया तो वो सब काम आटे, लाइन होगा एकदम सही से करे के चाहिए। तीन तीन दिन, दो दो दिन बिजली नहीं आवत यार। यार भाई देखा, हमार कर्मचारी बराबर काम करत हैं, समझत है कि नाहीं? अब कहूँ जौन आटे के दुआरे कहीं लाइन गया है तो पेड़ लगाए देइहैं, जाए बाँस साला छुअत है, का करिए वोका हम? अच्छा, ई बतावा। हाँ। तोहरे मेहरारू का तबीयत खराब होए तो उनका इलाज करावे हम जाबे कि तू जाबे? नहीं, हम जाबे। तो उ जब तोहार खराब होए तो ओकर इलाज के करे भैया? तू करबे ना ओकर? अरे तो हाँ भैया, हमसे करी थे। तो? अब भैया टाइम से बिजली के बिल जमा कर दिया। देखा, हमरे सबके मिलावट वाली चीज ना रहत। ना, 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 तो वो तो बात माना, तोहरे से हम पेवर माल एकदम शुद्ध देता, हम तो मानब एका बतिया। हाँ। हाँ, लेकिन इहो सब सुधारे जाए करा, बिजलियो टाइम से दे जा करा। चला ठीक है, जाके दरखास्त लगा दे भाई कि वो गाँव के जौन आटे बिजली तनिक टाइम से पहुँचाई जावा करा। चला। बिल जमा हो जाए, जा। बिल भरे के दाई आया तो हमका कहा जा भैगरा बिल जमा करा, हैं? और कोस मेहरारू कहा करबे तू? अरे तो वो तो हमहिन फिर करे के पड़त। वो हमहिन करे के पड़त है।